सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, मैं गया यारो मुझको लबेरिया हुआ, लबेरिया हुआ, लबेरिया हुआ। हाँ, तो ये बताइए बनवारी जी, इसको आप यहाँ क्यों लेकर आए हैं? ये तो अच्छा खासा गाना गा रहा है लड़का, आखिर क्या दिक्कत है इसको? अरे साहेब, ना पूछो, ई गउँवे मा रहत रहा, एक मिली से यहके चक्कर रहा। अब वहके शादी अंते तय होइ गए, और यहके दिमकवे चढ़ गवा, आँव बाँव बकत है। अब समझे में ना आवत है हमरे सबके कि का किया जाए। अच्छा अच्छा, तो ये बात है। और बताइए। सब बढ़िया है डॉक्टर साहब, आपन कहो। देखो, तुम समझे नहीं, मैं हाल चाल की बात नहीं कर रहा हूँ, मैं पूछ रहा हूँ कि तुमको और क्या समस्या है। समस्या तो डॉक्टर साहब पूछो ना, रोजे 2-2, 2.5-2.5 घंटा बतुआत रहेन, एक जमाना रहा। अब आज मिस कॉलो ना आवत है तो सोच लियो कि का गुजरी हमरे दिल पे। ई बतावा जाए, आप डॉक्टर हो ना? तब क्या तुम्हें हम भैंस चराने वाले लगते हैं क्या? ई बताओ, बिना दर्द के दांत निकाल लेत हो? अब दांत निकालेंगे तो दर्द तो होगा ही। हम तो निकाल लीथे बिना दर्द के दांत। वो कैसे? देखो। चुप, इडियट, बदतमीज कहीं के। अच्छा, तुम ये बताओ, पीते हो? हाँ साहब, मंगा लो, लेकिन एक्के पैक हम पीबे। अरे, मैं पूछ रहा हूँ कि तुम दारू पीते हो, इसी वजह से तुम्हारी तबीयत खराब हुई है? बहुत दारू पियत है साहेब, जब से यहका पता लाग है कि फुलगनवा के ब्याह तय होइगा है, तब से साहेब पूछो ना, इतना दारू ही पियत है कि तुसे हम का बताई। अच्छा अच्छा, तो मेन समस्या ये है। देखिए भाई, दारू पीने से इंसान धीरे धीरे, धीरे धीरे वो मर जाता है। तो हमहीं कौन जल्दी है डॉक्टर साहब, तू डॉक्टर हो कि पैजामा हो? ये तो बड़ा बदतमीज है यार। अच्छा, ये बताओ, तुम्हारा कौन सा ग्रुप है? आजाद परिंदे। चुप बे, मैं व्हाट्सएप ग्रुप की बात नहीं कर रहा हूँ, इंटरनेट के औलाद। मैं ब्लड ग्रुप की बात कर रहा हूँ, ब्लड ग्रुप बताओ। ओहो, तो यहका तो हमें पता ही नहीं है, फिर तो टेस्ट होगा तुम्हारा। साहेब, हम पढ़े नहीं है, नहीं तो और बड़ी समस्या है, हम टेस्ट कैसे देबे? तू जानत नहीं हो भाई, हमरे बड़के बप्पा जब हमार एडमिशन करावे कक्षा 1 में गए, तो वहू में यहाँ टेस्ट लिहिन, तब हम फेल होइ गए। वही मारे हमारे स्कूलिया में यहाँ नमो नहीं लिख गा, तब हम नहीं पढ़ पाए ना आज तक तनको। डॉक्टर साहब, इनका तीन चार जगह हम दिखाए दिखाए 100-100 रुपया के दवाई ले ले आई थे, लेकिन डॉक्टर साहब, कौनो फायदा नहीं होत है, चाहे जहाँ से दवाई लाई थे, कुछ लगते ही नहीं है एको दवाई। अच्छा अच्छा, ठीक है, तो मैं 90 रुपए की दवाई दूंगा, 10 रुपए का फायदा होगा आपको। अरे यार, डॉक्टर हो कि पैजामा? हम एके तबियतवे के बात करी थे, ना कि रुपया पैसा और भलाई के बात करी थे हम। ई सार लागत है झोला छापे है का? अरे यार छेदी काका, गड़बड़ाइ गा। हम सऊदिया से जब लौटे रहेन ना, तो रेलवे स्टेशनवा पर देखे रहेन कि एक ठो किताब बिकात रहा, तो वहाँ हम पढ़ेन कि वहाँ लिखा रहा कि एक महीने में डॉक्टर कैसे बने। बहुत बड़ी गलती भई, जौन वहका हम लायन नहीं छेदी काका। दाम खाली 20 रुपया रहा यार, नहीं हम लोग पढ़ पढ़ के वहका एक्के महीनवा में यहाँ डॉक्टर बन जावा जात। अच्छा, अब की जब जायो ना और लौटे लागो, तो ऊ किताब जरूर लिहे आयो। हमरे बाबा के बहुत इच्छा रहा कि हम डॉक्टर बनी, नाय कुछ है तो ऊ कितबिये पढ़ के हम एक महीना में यहाँ डॉक्टर बन जाबे और उनके आत्मा के यहाँ शांति मिल जाई। तुहू छेदी काका, वह मर गए तो उनके इच्छो मर गया होई। तुहू छोड़ो हटाओ। साहेब, आपके टाँका लगावे का आवत है? हाँ, बिल्कुल आता है। साहेब, हमारी जुतवा फट गा है, निचवा के तलिया, यही में यहाँ टाँका लगाए देते साहेब। अरे यार, तुम तो बड़े बदतमीज हो। तुम ये जूते का टाँका लगवाओगे? मैं इस टाँके की बात नहीं कर रहा हूँ, मैं ऑपरेशन करता हूँ, उसमें जो टाँका लगाता हूँ, उसकी बात कर रहा हूँ। साले, ज्यादा परेशान करोगे ना मुझको, तो ऑपरेशन करके तुम्हारी किडनियाँ निकालेंगे, इसको समझ लो तुम। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, लेकिन हमार बहुत अंधेर बीमारी है। क्या है बेटा, उसको बताओ ना तुम, इतनी देर से हम पूछ क्या रहे हैं आखिर? डॉक्टर से सब बता देना चाहिए, कुछ छुपाना नहीं चाहिए। डॉक्टर साहब, जब हम खाना खाए ली थे ना, तो हमरे भूख नहीं लागत है, और जब हम सोए जाए थे ना, तो हमरे नींद नहीं लागत है। हमें भी इन्हीं के भाषा में जवाब देना पड़ेगा। ओहो, ये तो बड़ी क्रिटिकल प्रॉब्लम है। तो इस बीमारी का एक सफल इलाज है, जब रात में धूप निकलेगा तो उसी धूप में आपको सोना पड़ेगा। जो मैं दवाई दूंगा, उसको सोने के बाद और जागने के पहले खाना पड़ेगा आपको। हमें तो लागत है डॉक्टर साहब खरखोदवा दवाई बेचत है का? हमें तो लगता है कि दारू पीते पीते, शराब पीते पीते आपकी किडनी फेल हो गई है। कै नंबर से डॉक्टर साहब? अरे, ये कोई स्कूल का एग्जाम थोड़ी है जो नंबर से फेल होता है, वो फेल हो जाता है। डॉक्टर साहब, ये बताओ, आपके किडनिया काहे नहीं फेल भय? आपके कहने का क्या मतलब है? आपो तो शराब पियत हो डॉक्टर साहब। तुम ऐसे कैसे कह सकते हो कि मैं शराब पीता हूँ? डॉक्टर साहब, आपके बोर्डवा पहियाँ हम लिखा देखेन है, बहिरवा लाग है, वहाँ लिखा है कि पीके गिर पड़े। बेवकूफ, वो मेरा नाम है। पीके मतलब पवन कल्याण और गिर पड़े वो मेरा सरनेम है। अच्छा अच्छा, तो तोहरे पिताजी गिर पड़े होइहैं, तब्बे तोहार गिर पड़े नाम है। ये तो उन्हीं से पूछना पड़ेगा यमलोक जाकर। डॉक्टर साहब, कलिहा हमरे बुखार होइ गा रहा, तब तोहरे पास काव आयन ना, तुहका तो याद होई। है याद कि नाई है? तब काव पर्चिया लिखेव रहा, तो पर्चिया में जौन सबसे ऊपरा दवाईवा लिखेव रहा, उ दवाईवा हम बहुत हेरा बजारी में अपने, एक्कौ दुकान नाई छोड़न, लेकिन उ हम्मे कहूँ मिला नाई। डॉक्टर साहब, ई कवन मेर तू दवाई लिख देत हो? अरे, वो तो ऊपर मैं पेन चलाकर ट्राई कर रहा था कि पेन चल रहा है कि नहीं चल रहा है। तुम उसको दवा समझते हो? वो मैंने दवा नहीं लिखा था। तब्बे तो डॉक्टर साहब बहुत परेशान भेन, लेकिन कहूँ नाई मिला। आज एक जने कहिन नहा कि कहो तो यहका हम मंगाई दी, एक जगह जरूर मिल जाई। ऐसे लोग भी मेडिकल खोलकर बैठ जाते हैं। हाँ डॉक्टर साहब, आप जब से दवाई दिहो है, तब से एकदम टनटनाई गए हन हम। अब ठंडी वंडी तो कोसों दूर रहत है, तनिको नाई लागत है हमरे ऐसा ही ठंडी वंडी। तब हमहीं बतावे लागेन अब्बे बनवारी से कि चलो कलुओ कइहाँ हुएँ दिखाई देओ, लाइलाज दवाई देत हैं एकदम। नाई जाने छेदी काका, ई दवाई के असर ना होए, ई 85 वाला नगीना के असर होए। उनके दवइया माने बार समझित है हम। दिल लगा के मोहब्बत में धमाल करें, दिल लगा के मोहब्बत में धमाल करें और अच्छी तरह हिलाकर सीरप को इस्तेमाल करें। ये लीजिए सीरप पकड़िए और सुबह, शाम, दोपहर तीन टाइम इसको आपको इस्तेमाल करना है। तीनों समय आपको इसको तीन तीन ढक्कन इस्तेमाल करना है और फिर जैसी होगी तबीयत वैसा आके हमको हाल बताना है आपको। और साथ में कुछ दवाइयाँ दे रहा हूँ, एक एक गोली उसको भी तीन टाइम आपको लेना है। मेरा दिल टूटेगा जब उठेगी उसकी डोली, मेरा दिल टूटेगा जब उठेगी उसकी डोली, और सुबह, शाम, दोपहर सिर्फ एक एक गोली। तेरे बिना, तेरे बिना मैं भी जिंदगी बिताऊंगा, तेरे बिना मैं भी जिंदगी बिताऊंगा, और जिस दिन तेरी डोली उठी मैं भी पूड़ी सब्जी खाऊंगा। हे फुलगेंदा, मैं अलग जिंदगी जी रहा हूँ, मैं अलग जिंदगी जी रहा हूँ, और जब से उसने दिया धोखा, मैं सिर्फ दारू पी रहा हूँ, मैं सिर्फ दारू पी रहा हूँ डॉक्टर साहब। कुछ तो खास बात है उनकी बातों में, कुछ तो खास बात है उनकी बातों में। वो नशा शराब में कहाँ, वो नशा शराब में कहाँ, जो नशा है उनकी आँखों में। चाहा है तुम्हें अरमान से भी ज्यादा, लगती हो तुम मुझे मुस्कान से भी ज्यादा। हर मुस्कान, हर धड़कन है तुम्हारे लिए, क्या मांगोगी मेरी जान, मेरी जान से ज्यादा। डॉक्टर साहब, हम तुहसे का बताई, हमरे दिल मा अतना दर्द है कि हम देखाए नाहीं सकित है। हमरे दिल मा कतना दर्द है, हम देखाए नाहीं सकित है। तू हम्मे भले भुलाए जाओ, लेकिन हम तुहें भुलाए नाहीं सकित है, हम तुहें भुलाए नाहीं सकित है। छेदी काका, हे छेदी काका, अरे सब भइया बहिनी से कहतिउ नाहीं कि अगर वीडियो पसंद आवा होए तो सभे लाइक करें। तुहूँ बनवारी, तुका भइया बहिनी के ऊपर नाई विश्वास है? अरे वह सब वीडियो लाइक करत हैं तो यहू करिहैं, अतना बढ़िया वीडियो देखिन ही तो लाइक काहे न करिहैं? भइया बहिनी, वीडियो कइहाँ लाइक जरूर कइ दीन जाई सब। डॉक्टर साहब, अब तुही बताओ, तुही बताओ हम का करी? हमार तो इच्छा कहत है कि हम जौन है फांसी लगाए के लटक जाई, लेकिन हम का करी, मजबूर हन। ये सभे पीछे पीछे लगे रहत है चौबीसों घंटा। तबीयत खराब है, तबीयत खराब है, दिमाग खराब किए हैं हमार सभे। तुही बताओ का करी डॉक्टर साहब, हम कहाँ चले जाई? कोई बात नहीं कल्लू बेटा, मैंने जो दवा दिया है उसको इस्तेमाल करो, धीरे धीरे सब ठीक हो जाएगा, तुम्हारी तबीयत भी ठीक हो जाएगी, तुम्हारा तबीयत भी सही हो जाएगा, तुम्हारा दिमाग भी सही हो जाएगा। बनवारी जी, एक काम कीजिए, अब कल्लू को ले जाकर और दवा खिला दीजिए, और इसे आराम की बहुत ज्यादा जरूरत है। ठीक है साहब, जैसन आप कहो। और भइया बाबू लोग, आपसे भी कह रहे हैं कि कल्लू को ठीक होने के लिए जरूर भगवान से प्रार्थना कीजिए और कमेंट में लिखकर बताइए। मैं भी ऊपर वाले से यही रिक्वेस्ट करता हूँ कि कल्लू को जल्दी ठीक कर दें। और आप लोगों से एक निवेदन और है कि वीडियो अगर अच्छा लगा हो तो उसको जो है लाइक जरूर करिए, और अगर वीडियो पहली बार देख रहे हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिए। गायत्री कार्टून्स 04, इस चैनल को सब्सक्राइब कर लेने से आपको ऐसे ही इस चैनल पर कॉमेडी वीडियो, कार्टून वीडियो, ऐसे ही अवधी भाषा में आपको हंसाने के लिए रोज नए नए मिलते रहेंगे।